ए विधायक, विधायक, विधायक हो, कहाँ हो विधायक? बताओ, देखो विधायक हियाँ बिसलेरी पानी धरा है, बढ़िया मजा काट रहे हैं और हमरे सबके दरबार लगावे परत बा। ई हाल है। मिलें विधायक तब बतियाई इनसे तनिका। हे विधायक, विधायक, निकलो पहले, कहाँ हो? निकलो, निकलो, निकलो जल्दी। विधायक! कौन है, कौन है बदतमीज, हाँ, जो विधायक विधायक कर रहा है? कौन है? बोल, बोल तू, नाम बता अपना, जल्दी बोल। तू बनवारी नहीं जानते हो, हैं? हैं? बताओ, ई कुल का टोपा टापी लगा चला हो? चौकीदार होंगे है का? हैं? तू अबहीं जानते हो नाहीं हमें? बनवारी आए, बनवारी। जाके विधायक बताओ। तू टोपी टापा लगाए, तू जान ना पाइबो हम के होई। बनवारी, जाके विधायक नाम बताओ हमार खाली, बस। फाजिल बोले हो ना तुम। तुमको मैं चौकीदार दिख रहा हूँ, हैं? दिमाग खराब हो गया तुम्हारा? बदतमीज। मैं एसपी हूँ तुम्हारे जिले का। अभी तुम्हारा हाथ पाँव तोड़ के इसे बैठा दूंगा। तमीज से बोलो। तू हमका पूरा चौकीदार लागत हो, हमका चौकीदार लागत हो, एसपी फेसपी बताओ ना अपना। ये चौकीदार है हो तू? विधायक का बताओ, खाली बनवारी आए बस, बता दो बनवारी आया है, अब वो समझ जाइए। तीन पाँच हमसे बतिया ना फाजिल, हाँ, नहीं बखैर है नहीं तोहार। अरे सर जय हिंद, ये बनवारी करके कोई आया है, ये बहुत बदतमीज बात कर रहा है, कह रहा है विधायक को बुलाओ, विधायक को बुलाओ सर। अरे का हो बनवारी, कैसे दिखाई पड़ो भैया? बड़ा दिन बाद दिखाई पड़ो। और हाल खबर गाँव घर के ठीक ठाक है सब? का ठीक बाय, कुल ठीक है बाय, गाँव गोड़हा कराए दिहो, वही नाते हमें आवक पड़ा, चकरवट कहो रहा बनवावक, दिखाए नाहीं पड़ो, अपना बैठ के बिसलेरी पियत हो, और हमसे कहत हो कि ठीक बाय। वही गड़हा में कि आई जाइत है, गांठ भर पानी भरा है, गाँव वाले सब हमें गरियावत हैं, कहत हैं कि जौन है विधायक का बहुत तोहार बैठत है, यह देखो गाँव फुकाई दियत है, गड़हा कराई दियत है, बेइज्जती बदनामी तोहरे तो होत बा, बताओ। का बताई, एक ठो जौन टोपी खड़ियाए दे हो, टोपी पहिराए का, एक ठो चौकीदार राखे हो, ई तो और हमार दिमाग चाट ली। जैसे आए तैसे कहत कि जौन है, तू हमका जानते हो ना, हम एसपी होई, हम तुम्हें बतूर तार ही बैठाई दियब। ये सब बताओ, ये सब चौकीदार रखे हो तू? का एसपी साहब, बताओ, बनवारी हमारे इतने करीबी हैं, इन्होंने हमें इतने भारी मतलब वोट से जिताया है और इतना अभद्रता से इनसे बात की है आप, ये सब उचित नहीं है, आइंदा ऐसा होना नहीं चाहिए, ये हमारे बहुत क्लोज है। देखे हो हवलदार, अरे एसपी, अब्बे तोहार टोपी ओपी चाही उतरवाई दी, हमका का कहत रहो? कहो बता तो तोड़ दिए। अरे अब्बे चाही तुम्हें कच्चा बंडी में से भेजी, हम बहुत क्लोज हो इनका है, पूरा जवन बा इनका हम बनायन है। हमार नाम बनवारी है, बनवारी, एका याद कइ लिहो, चाहे जब आई तो याद रखो, बनवारी। अरे नाहीं बनवारी, तू बहुत गुस्सा हो ना, नाराज ना हो, अब ऐसा ना होई गलती। तोहार जौन काम है, काम बताओ, तोहार काम कइ जाए, टेंशन ना लो, घबराओ ना, शांत रहो। हाँ, हाँ, ये कहबे करबो। अब चुनौवा आवत बा ना, अब चुनौवा आवत बा, बनवारी काम लागे। अब बनवरिये तोहार जौन बा प्रचार प्रसार करे, बनवरिया के चूतिया समझे आओ ना। ओका गौंवा का रोडवा जौन खोदाए हो बगलिया से, ओका सीधा कराए दियो, ओका पटवाओ, चुनौवे ना देखो, जनता वैसे नाहीं वोट दिहिस तुम्हें। हाँ, हमरो इज्जतिया राखो, आपन तो बनाए रहो सीटिया कुर्सिया, जौन बिसलरी धरे हो चार चार ठो ना, तीन तीन ठो, ओका पियो, इतना नाहीं कहित बा। ठीक है, ठीक है बनवारी, जैसा कहोगे वैसा रोड, पिच रोड करा देंगे तुम्हारा, टेंशन ना लो। जो गढ़ा वढ़ा है, कल से सब पटना शुरू हो जाएगा। एसपी, उस पर काम शुरू कराओ कल से। ठीक साहब, ठीक साहब, अभी फोन करता हूँ भट्टा मालिक को, राम जन्म को भी फोन कर देता हूँ, ईंटा बिछना शुरू हो जाएगा।